चलो भइया, आज फुर्सत मिला है, आज कउनो हम्मे टोके रोके वाला नाई बाटे। हाँ, आज पुरबहा से चलब मिले, और यहाँ तो हम्मे केहू जानी नाई पाई, न कलुए जान पाई, न सार सुखवे जान पाई। ई सारे दोनों जहाँ जात हैं, तहाँ सारे अगिए लगावत हैं, और कहूँ मटकी के बताए देत हैं, तो ऊ तो अरे बिल्कुल आग होइ जात ही, जरावे कत्ती एकदम तैयार होइ जात ही। ऊ पावे तो हमें भूज के खाई लेई। अरे वो भैंसिया जौन बाय ना, मारत ही हमार खूनवा चूस चूस के भइया हमें इतना दूबर बनाए दिहे बाय। और दुई सारे जुआ की बाटे, सुखवा है और एक ठू कलुआ है। ई दोनों सारे ओकर मोटकी चमचा पल पल के खबर दियत हैं। इनरे सारे आज तक के न्यूज होई गा हैं। पूरा हमार खून चूस चूस के ऊ मोटाई गई ही, और हम यहाँ सिंगल पसली का आदमी होई गई कि मने बयार चले तो उड़ जाई हम, यतना हमरे दम नाई रहि गा है। मने बताओ। ई बड़के बप्पा आज मचनवा प का करत बाटे? हम तो यही बोलाए रहन फूलगेनवा के मिले कत्ती। अब कुछ जुगाड़ लगावे के परी, इन्हें यहाँ से हटावे के परी, नाई तो ये यहीं रहिहैं तो फूलगेनवा से हमार मुलाकातो नाई हो पाई, फूलगेनवा यहाँ अइबो नाई करी। कवन जुगाड़ लगाई, कवन जुगाड़ लगाई? हाँ, जुगाड़ लाग गए। अरे बड़के बप्पा, बड़के बप्पा, अरे बड़के बप्पा, सुनो, जल्दी सुनो, बहुत जरूरी सूचना बा, जल्दी सुनो, जल्दी बड़के बप्पा। का भइ रे, सारे नहीं के डरवाए दीस हम्मे, हम कही कौन आफत आई गए। का भइ रे कलुआ, का होई गए? का भइ रे कलुआ, हाँ? का परेशान है तैं? कौन आफत आई गए, बताओ। बड़के बप्पा, ऐसे नाई बताइब हम। पहिले हम्मा 10 ठो रुपया दियो, तब हम खबर बताइब। और तोहरे ही खबर हुए। हमसे कहिस केउ जाए के बताए दो उन्हें, तो हम चलाए हैं बतावे। अब बताओ, 10 रुपया दियो, तो कल्लू मुँह खोले। भइया बाबू, लागत है सार कुछ गड़बड़ी न्यूज लइके आए बाय। अच्छा बताओ भइया, बताओ, 10 रुपया ले लिहे ते हमसे। लियावे वाला काम नाई है बड़के बप्पा, पहिले 10 रुपया दियो, तब कल्लू मुँह खोलिहैं। कुछ समझ में नाई आवत है, कवन खबर सार बतावे आए बाय। 10 रुपया मांगत बाय, 10 रुपया दई दिए यका अब्बे मान लियो, और खबर कहूँ गड़बड़ बतावे तब ठीक नाई बाय। पहिले पूछी एसे कवन खबर हुए। अरे कल्लू बेटा, तू 10 रुपया का हो, तुहें चाय, समोसा, पकौड़ी कुल खवाई देब, तू पहिले बताओ तो। ऐसन है बड़के बप्पा ना कि पुरुब पोखरवा पे केहू तुहें बोलाइस है और कहिस है कि जाए के कहि दियो और जल्दी से जल्दी चला आवे। पुरुब पोखरवा पे किया बोलाइस है रे? किया बोलाइस है कलुआ? अब समझ जाओ बड़के बप्पा, किया गोहराइस है। हो, अच्छा, अच्छा, अब समझ में आई गए। अरे, तो 10 रुपया का हो, तू 20 रुपया ले लियो बेटा, तू यहीं रह्यो, हम अब्बे जाइत ही और मिल के आइत, देखी थे किए हम गोहराए हैं। भइया बाबू, हम्मै चूतिया बनाए पइहैं, और बड़के बप्पा, हम उन्हीं के बनाए दिए भाई। गइन, अब तो हम यहीं इंतजार करी थी, फूलगेनवा आई मिल लेबै, कल्हियाँ आम का दिहे रहन। खाइस होइस कि नाई अमवा अम्मा, हाल चाल आई तो पूछब। यहीं बैठ के बतुआई ले, मिल लेबै, ओकरे बाद तब चलब हमहूँ। तो भइया बाबू लोग, जौधिक फूलगेना नाई आवत ही, तौधिक तोहरे लोग का हम एक ठो गाना सुनाई दीत बाटी। अरे हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हाय प्यार क्या चीज है ये जान नहीं पाते, हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हाय प्यार क्या चीज है ये जान नहीं पाते। अरे सारी उम्र हम तो पछताते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हाय प्यार क्या चीज है ये जान नहीं पाते। हम तेरे बिन कहीं रह नहीं पाते, तुम नहीं आते तो हम मर जाते। हाय रे बाप, फुलगेना आइ गई। आओ फुलगेना, आओ ऊपर आओ, चढ़ी आओ ऊपर। आओ क्यों नहीं, काहे नीचे खड़ी हुआ हो? और बताओ फुलगेना, बड़ा देर कइ दिहु आवे में। अरे, ई नाई जनती हू, यहीं बड़के बप्पा रहीन, वन्ने हम चूतिया बनाई दिहन। हम कहेन जाओ तुहें पुरु पोखरवा पे केहू गोहरावत बाय। ओकरे बाद में दौड़ा दौड़ा गइन है, कहिन केहू से बताए ना, अब्बा हम जाइत बाटी, अब तो यहीं खेते में रहे मचाना पे। तो यह तो हमरे मिले का अपन प्लानिंग करे रहन, एक नाते वन्ने भगाई दिहन है। बहुत होशियार तू हो कल्लू, बहुत होशियार हो, यही नाते तो तुमसे हम प्यार करीला। अच्छा बताओ फुलगेना, जौन अमवा दिहे रहन कल्हिया, खाए रहो कि नाई खाए रहो, मीठ रहा कि नाई रहा? अरे तुमसे काव कही कल्लू, बहुत मीठ आम रहा, बहुत मीठ आम रहा, इतना मीठ आम रहा कि हम आठ आम खाएन हैं। अब मजा आइ गए आम खाई के। यही नाते तो तुमसे हम बहुत मोहब्बत करीला, जानी ले, बहुत प्यार करीला, तुहें देखित नाई तो हम रही नाई पाइला। अरे तो जवन हाल तोहार बाय फुलगेना, उहे हाल हमरो बाय। हमहू बिना देखे तुहें रही नाई पाइला, चैन नाई आवत हमरे। का करी, कौनो काम नाई हमरे देखाला। हमार मम्मी कौनो काम कहि दे, बड़के बप्पा कौनो काम कहि दे, बड़की अम्मा कौनो काम कहि दे, कौनो काम हमें नाई देखाला, सिवाय तोहार चेहरा खाली देखाला कि अब गोबर पाथे आवत ही, अब मुलाकात होइ जाई। यही के नाते, यही के नाते हम बम्बई, दिल्ली, कलकत्ता नाई कहूँ जाइत बाटी। हम कही तो चला जाबे तो फुलगेना से कैसे मिल पाई? नाई, नाई कल्लू, तू हमें छोड़ के जायो ना, बम्बई, दिल्ली, कलकत्ता ना जाए, नाई तो हम रह नाई पाई। अरे नाही हो, हमार जान फुलगेना, हम तुहें छोड़ के जाब नाई कब्बो। नाई तू गाँव में रहो, कहूँ जायो ना। कि सबसे नीक बाटे सैया किसानी, अरे खुश बाटे रउआ घरवे में बानी, मुँह मारो कमैला के, ए जी बहरा में गैला के। अरे फुलगेना, तू ऐसन गाना काहे? अरे दादा, हम छोड़ के कहूँ तुहें जाब नाई, हम जाब तो रह नाई पाइब। दिल्ली, बम्बई, कलकत्ता कौन जरूरी है कमाए के, जब हम यहीं रह के कमाई लीत बाटी। हे कल्लू, लेकिन एक ठो बात तुमसे कहे के रहा, कहो तो कही? अरे तू कही के तो देखो, सारे केकर हम घर फूंक देबे नाई जो तोहार काम पूरा कर पाई तो। इहे तोहार काम नाई नीक लागला। अरे सबके घर थोड़ी न फूंके के है, घर फूंके के नाई कही थी। हम कहित बाटी कि जौन लाल लाल लिपस्टिकिया लेके आ रहे हो बजरिया से, वही लिपस्टिकिया हमार खत्म होइ गा है, वही लिपस्टिकिया हमें कत्ती ले देउ। बस ये तो नई बात है। अब हम जाई थे बजारे, आज लेके आई जाई थे। और कुछ घटा हुआ तो बताई दे, यही लागे कुल जाब एक्के लागे ले आई। नहीं, और कुछ घटा हुआ तो हम बताई दी, खाली लिपस्टिकिए भर नाई बा, लेकिन ले आयो हमारा सजवा के। ठीक बा, ठीक बा, हम ले आइब। अच्छा कल्लू, अब हमें चले दियो, नाई तोहार बड़के बप्पा कहूँ आई गई ना और देख ली हैं हमें ना, तब पूरा घर में शोर होइ जाई, जान लियो। तू उनके कुल पोल पता जानत हो, तो वो तोहार कुल जान गई हैं, तो तुहें ब्लैकमेल करे लगी हैं। अरे बाप रे बाप, कल्लू के संगरी रह रह के फुलगेना कितना टैलेंटेड होइ गई। हमहू से आगे सोचे लागी फुलगेना। सोचे के नाई परी, हैं? केउ देख ली तो बड़ी बेइज्जती होई हमरे दोनों जन के, जान लियो। अच्छा, जाए से पहिले एक ठो चुम्मा ले ली, तब जाओ। अच्छा, ठीक बा, ठीक बा, हम जाए दियो अब, बहुत काम बा, जानियो। बाय बाय। भैया बाबू, हमार काम होइ गए, अब बड़के बप्पा आवे और चाहे ना आवे, फलाने चली ना। का रे सारे, हम्मे त चूतिया बनाई दिहे, वहाँ क्यों नाई रहा, आय? क्या वहाँ गोहराए रहा रे सारे हरामिया, आय? क्या गोहराए रहा? हम्मे चूतिया बनाए के हमारे तो वहाँ भेज देते हरदम ताई। ओहो, बड़के बप्पा, तू थोड़े देर इंतजार करे होते तो अउती नाई वहीं। पुरबहा गोरत रही और क्या गोरत रहा? लेकिन वह गए तो केउ रहबे नाई करा। अरे तो थोड़े देर इंतजार कर लिए होते, के जाने वो नहीं इंतजार करके चली गए हुए, या तू लेट में पहुंचा हो या वह लेट में पहुंची हुए। इंतजार करे लायक रहा थोड़े के, तब आए होते हो। अच्छा ठीक बा, ठीक बा, ऐसन है ना, तो जाए कह दिहे ना कि हमसे ही मचनवा पाइक मिल ली हैं, ठीक बा? लेकिन बड़के बप्पा, एकर 10 रुपया एक्स्ट्रा लागी, काहे से हमें फुलगेनवा कत्ती लिपस्टिक खरीदे के बा। अच्छा ठीक बा, ठीक बा, लई लिहे तै, 10 के काव 20 लइ लिहे, लेकिन तै यहीं बताइ दिहे कि यहीं मिलबे, ठीक बा? तो भइया बाबू, बिहान बड़के बप्पा से पुरबहा यहीं अइहैं मिले। तो कहो तो, आप लोग कहो तो बड़की अम्मा गोहराए लाई, तब इनके मरम्मत कराई देई। काव खुसुर फुसुर करत है सारी, आय? हले 30 रुपया ले और जा जल्दी से पुरबहा के बताई के और भेज दिहे यहीं। हले कलुआ, हले, और जा जल्दी पुरबहा के भेजे यहाँ, ठीक बा? और केहू से बतायो ना। ठीक बा बड़के बप्पा, ठीक बा, केहू से नाहीं बताई, कानो कान केहू के नाहीं खबर होई, तो एंजॉय करो, मजा करो।